कि तोरे घरे में पैसा बहुत। तोरे घरे में ढेर पैसा है। हाँ, ये तो सही कहा था। लूटे यहीं जरूर सारे। अबकी आए जइहीं तो इनका हम काटब कायदे से। रोबैतवा के 2-3 लाख रुपया है, मतलब भैंस इतनी है। सिद्धि सारे उठा ले गया। एक बोरिया गेहूं उठा ले गया। ए, यहाँ आओ पहले। देख, अच्छा, चला जाए ना। देख, तो दिखात नहीं है, नहीं पता लगे कि कौनो देखत हो। कतहु नहीं दिखाता है उसका। दिखात नहीं है? नहीं। आज चलो देखा फलनवा ओकरे घर में ना। आज लंबा हाथ मारा। और देखा, अरे खतरा मत नहीं, चला, चला जाए। No, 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 no. चला, चला, चुप्पे, चुप्पे। चला। सोवत बाटे, चला। पंखा उठाओ, चश्मा उठाओ। No, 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 no. कौन है बे? के है बे? अरे पकड़ सारे, चोर हैं, चोर, चोर, चोर। अरे, अरे गाँव वाले चोर। देखात नहीं है कोनो। चलिए। हाँ, देखात नहीं, आओ। दिखात क्यों नहीं है, आओ। नहीं, नहीं दिखात है। आओ, आओ जल्दी से। No, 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 no. ओए, चोर, चोर, चोर। चोर, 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 चोर। जय राम काका। जय राम, जय राम बचवा। और का हाल यह है? और सब ठीक है, अपन सुनावा। अरे सुनाई का काका, बहुत चोरी भरदराई है। कहाँ हो? अरे गौना में। अच्छा। मार सारे आया लूट लइ जात है। अरे हाँ, अब जब लूट लइ जात है तो उनके बारे का सोचत है? अब सोचे का, रतौजा कीन जाए, का जागा जाई। चला पहरा दीन जाई। अब पकड़ के पेलाई होई सारन का। बाल भे लाठे लाठे। हाँ। जय जय राम, जय जय राम। जय राम, जय राम, जय राम। बैठे भैया बनारसी, का हाल है? वाह, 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 वाह। अरे का हाल का यार, का बताई? बड़ी आफत आ गई है यार। अरे का भा? गौना में अपने यार सारे ने यार चोर आइ गया, सब सारे लूट लइ जात है यार। हाँ। दौड़ाए रहे, पकड़ नहीं पाए। अरे तो बताया काहे नहीं? अरे हल्ला मचात रहे। अरे हम सुन नहीं पाए ना सारन के छाप सोवत रहा। हाँ, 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 हाँ। एको के चहपान नहीं पाया। नहीं, आप मुँह ना बांधे रहे। भैया रे। जय राम, जय राम, जय राम। अरे यार भैया, कहाँ गए यार? घूमिए। बैठो। गाँव में यार बड़ी चोराही नियम चालू हुई है भाई। और ये लूटन का? अरे हमार पंखा, तसला, लोटा, बाल्टी सब सारे अरे चुरा ले। हमार सिद्धिया उठा ले गए यार। ई कौन चोर है यार? अरे यार, अरे भैया। गेहूं कहाँ बोरी हम? अरे पहलवान नार मोट उठा ले जात रहे हैं। हाँ। हाँ, और जौन आटा कोहरा गड़ारी उठा ले जात रहे हैं, अपने ना माना ए भाई, बिना कौनो समस्या के समाधान निकाले कुछ होई ना। नहीं, बिल्कुल। समस्या विकास निकली। रात भर जागा, मेहनत करा। मेहनत करा, पकड़ ले तो बल बे काटा। हाँ। अरे यार, बताओ सारन, ये गर्मी के दिन में यार पंख भाई सारन गायब कइ लइ गए यार। ना हो, एवढ़ा एवढ़ा होइहैं सारन पिए खातिर करे हैं ये सब। नहीं पकड़ पावा सारे के, ओका एक आठ और एक मिनट फोड़ डावा। वह हो भाई सारे पकड़ मीटर होई जाइए तो समझ में आ जाए। समझ में आ जाए। सही कहा था। समझा? हाँ। वो गैसे में हवा भरे ला ना रही है सारे। हाँ। हाँ। कैसे कीन जाए भी? चौकन्ना रहा, होशियार रहा, पहरादारी एक हो चाहिए। हाँ, तबे पकड़ पाउब्या। हाँ, बात तो सही कहा था। हाँ, और अगर सोवत रहब्या, तो आ तोरे घरे पंखा का, हमरे घरे सिद्धि का। हाँ, अब काका घरे से कोहिरा गड़ारी एक उठा ले जाइए। का करी आखिर? अरे यार, धान सटकत रहा, छोड़ के चला आउब। सारे भर लइ जइहीं। भर लइ जइहीं, बिल्कुल की। सही है। होशियार रहा बेकार। होशियारी भाई बरते के पड़ी गंगा भैया। बताओ, लाठी न पैदल अगर एको जने अगर हल्ला मचावा, सब जने टूट पड़ा। टूट पड़ा। एकदम, एकदम। हाँ। हम तो पहले ओके सारे मिनटरे गायब करब। नहीं, ठीक है। समझा काका? हाँ, हाँ भैया। एक फंसावे तरीका है। हाँ, बताओ, बताओ। सब जने एका चर्चा कीन जाए। हाँ। कि तोरे घरे में पैसा बहुत। तोरे घरे में ढेर पैसा है। हाँ, ये तो सही कहा था। आ लूटे अइहैं जरूर सारे। आ लूटे अइहैं। आ सारे मरबे करी। नहीं, मारिए तो ना, मार तो ना पइहैं, चौकन्ना रहा भी। अब ईठे फंसाई लेब उनका। ईठे पकड़ लेब, जाए ना देबे। जाए ना दीन जाए। समझा? हाँ, बाल है काणे। चलाओ, चली। सही दिमाग लगाया। हाँ। चलो विकास भैया, ये देखा जाए। हाँ, चर्चा फैला दीन जाए कि काका के यहाँ पैसा ढेर रखा है। हम सबे आरी बगैर रहा, काका हल्ला मारा बस। ठीक है। तुरंत टूट पड़ा। टेंशन जिन ले। ठीक है। चला। चलेगा का? हाँ, चला। का बताई भैया, आज बहुत परेशान किहे हैं चोर, उनके लूट लइ गएन, उनके लूट लइ गएन, उनके कुहिरा गड़ारी हमार उठा लइ गएन, उनके नार मोट उठा लइ गएन, उनके सिड्ढी उठा लइ गएन, और हमरे पैसा के सारे खूब हल्ला मचनी है। अइहीं जरूर अइहीं, अबकी आइ जइहीं तो इनका हम काटब कायदे से, इनका इतना विध से काटब कि छूटिन जाई इनके चोरी, ई जान ल्या। कहा था भैया? हाँ भैया। रोबैत हियाँ यार, 1.5-2 लाख रुपया कैश। तेरे रोबैत के ना? हाँ, 50-60 हजार। हाँ, यहाँ तो यार रोबैत के यार, मजे के यार पैसा है यार। बहुत पार्टी है यार। पच्चीसन से तो भैंसी है यार। अरे गहनो है, लड़किया बच्चा के है नहीं, अकेले सब कैसे बम्बई में रहत ही, एकरे पैसे कमी ई है। मड़ही में अकेले पच्चीसन लाख रुपया रख के यार बैठा है यार, उ मड़ही में आराम करता है यार। ओके काम है अपन। हैं? हाँ, वो अपन देखिए। देखा अपन। सही है। ये बे, चलो देख, देख कौन का बतलात गए। अरे रोबैतवा के 2-3 लाख रुपया है, मतलब भैंस इतनी है। आज चल सोना चांदी जौन होई सब पेल देवा आज घरे में, ओकरे चला चुप्पे चुप्पे पेला जाए आज। चला, ना? चला निकले। ध्यान के चले, नहीं तो समझ ले कौनो अगर दिखाई गए। का तो काका? हाँ भैया। वोट है का? हाँ हो। अरे थका मारा है बेचारे, अरे का करे भैया? पूरे गांव में हल्ला मार देन है, ठीक है? अच्छा, अच्छा। कि फलाने के घरे में रुपया है। हाँ, हाँ। तै चौकन्ना रहा, नहीं चोर चारी गटई टटई काटे। हाँ, हाँ। ठीक है? ठीक है, ठीक है। होशियार रहा। चलते पछुआरे लुका रहा। पछुआरे रहा। अच्छा। ठीक है काका? अच्छा। तू एक तनिको हल्ला मारबे। हाँ, हाँ। तुरंत सारे के दौड़ ले, मिनटर उनके सारे के फोड़ डाउ। हाँ भैया, नहीं मारे, हमरे मूड़ फूट ना, अरे टेंशन घबरा, तू हल्ला केल मारा बस। लाठी डंडा ठीक है। लगे रख दे। अब पूरे गांव में चर्चा फैला दे बाटे। बहुत अच्छा किया। ठीक है। हाँ, हाँ। अब तू होशियारी से रहा बस। हाँ। रखे रहा तू। तू होशियारी से रहा, चलते हम सब ही पछोरो लुका रहा भाई से। ठीक है। देखा टहना ठीक है। मुंगरी, ये मुंगरी तो आज बेड़ कई दे। हाँ, तनिक हल्ला मारा बस। हाँ, ठीक है काका? चोर। हाँ। हाँ, सोया जिन। ठीक है, ऐसे अखिया मूने रहा बस तनिक के। बस, बस, बस। ठीक है, हम सब चलते पछोरो लुका रहा। ठीक है, चला। हाँ। चला इनका चला भाई। सारे इनके मारा, इनके ओझरी पचौली चली जाए। बुढ़वा सोवत है, जाने ना पावे। खाली बस चल, आओ, आज बगलिया, बगलिया आओ। आओ, सोवत बाटे। गोहार लागा, चोर आया है। अरे चोर, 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 चोर। अरे घर सारे का मिनटा, घर सारे का मिनटा वो पहले फोड़ा। घर सारे का, घर का, मार, मार। यार, मत काटी। कहाँ है? एक सारे का मिनटरवा कहाँ गा? पहले इनका सारे का मिनटरवा। अरे मिनटरवा कौन की कहाँ? सारे हम पकड़े, मार। हाँ। सारे हमार सिद्धि सारे उठा ले गया। एक बोरिया गेहूं उठा ले गया। समझ में आए? हम कहे कुछ नहीं, वैसे आए रहे, कहे काका से मिल ले, तो वो हल्ला मचा दे। अरे तो घर में हल्ला करे है, हम दुआरे खुद ही बैठा वाला रहा। अच्छा, व्यापारी है। और हम कहे भाई से कि कहे रहे ना। भाई, अच्छा, अच्छा। हाँ, वो देखे आए रहे, काका के ई साफा बांध के भाई देखे आए रहे। मेन मुखिया देख ले। अब देखा भाई, धुआं पानी है कि घर में? देख ले, देख ले। अरे, एक सारे, हाँ, सारे करवे गाय पे किया। मार, सारे का। मार, मार एक। इनका, इनका, बस। इनका। उठा। बस। चोरी करबे? चोरी करबे, अच्छी बात। चोरी करबे? और करबे चोरी? चोरी? तू हम लूटा। कान पकड़, चोरी कर जा, कान पकड़। कान पकड़। चोरी छोड़ दे, अच्छी बात। इनका पकड़ के बांध। ए बनारसी। हाँ भैया। कहता है कि टंगिया तोड़ दी सर। नहीं यार, टंगिया इस तरह जिन तोड़ा यार। यार, दोबारा आवे ना रहा यार। इनका सारे का पुलिस के हवाले कर दिया। पैसा दे सारे, छूट जाही यार, बता, बता। कबे सीढ़िया कहाँ रखे बे हम आए? पंखवा, पंखवा। सीढ़ी पंखों का हम सबके नहीं। अब बता दे, पेर जे मुँह हम तो है भाई। हम कुछ ना जान भाई, हम लइके गए थे नहीं लेहन भाई, हमसे छोड़ छाड़ लेहन, दई दे। बताओ, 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 जल्दी बताओ, जल्दी बताओ। रोटी खाते। चेला तोहार बतावत है। का बतावत है बे? अरे, हमका जो आता ना हो, टंगिया ये तोड़ दी, मीटरवा फोड़ दे देते हो कहीं। का मीटरवा? ए, नहीं। कबे तोर मीटर कहाँ बे? सारे ने यहाँ बड़ा मीटर कहाँ यार? इन्हन जानत रहन ना, पहले मीटर गायब करवा दे यार। सही कहत रहे यार। इन्हीं घरे सब गा है जितना लूटे रहे। इनकरे गा है, हम तो हमका नहीं, इनके घरे गा है। इनकरे घरे गा है। इस तरह ना बयान करी है। आ, कहते हैं बच्चा बकर दे। नहीं कि तो बताइ द्या, तो पुलिस के हवाले ना करब। बताए तो, बताए तो, हाँ। भाई, देखत है, चल, भाई, कोई मुंह में जाए सीधा। कि तो बताइ द्या। ऐसा है, हमको तो छोड़ दे। हाँ, हाँ। हम सबके सब ले, सब सामान जितना लग गया है, सब। देखिए, बकरे न सारे। सब ले। चल, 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 चल। ते हथवा पकड़ ला यार। हथवा पकड़ ला। छोड़ा, जब लिया दे, कहाँ तहाँ जाए दे हमको। लिया, लिया के सब देत ही भाई। चल, लिया दे। ले, ले अपन। हमारे से वही 1 घंटा का सामान चाहे मार। हाँ, हाँ। जा लेके आओ, जा। चल, आओ, चली हो। जा। भैया, दे दे, नहीं तो कहबे। हाँ, चला। चला, सारा सामान दे हमार।